राम भैया बहिनीहरा, नीलू कार्टून कॉमेडी मा तुहाँ सब जने का स्वागत है। तो भैया बहिनीहरा, इतना आलसीपन छोड़ दा। अरे मोर कहे का मतलब, हमरे चैनल का सब्सक्राइब कर ल्या ना। अरे सब्सक्राइब, सब्सक्राइब, सब्सक्राइब कर ल्या ना। मैं नैहर से आई हूँ बीएड बलम, मर गई पानी भरते मैं भरते बलम। मैं नैहर से आई हूँ बीटेक बलम, मैं नैहर से आई हूँ बीटेक बलम, मर गई मैं पानी भरते बलम। अब ये फोनवो का गम नहीं है कि थोड़ी देर घरे पहुँच जाती हूँ तो टनटनात, टनटनाए लाग बिचवे मा, मैं का करूँ? पहले कलसी फेंका महारानी के जाए। ये गाँव मा जब से आए तब से खोपड़ी मोर पिराए लाग ससुर पानी ढोवत ढोवत। हेलो, कहे थोड़ी देर मा बनी ते फोन कर सकती रही आही। जब पता है तुही मैं पानी भरे आई हूँ तो तुही अध बिचवे मा फोन करे खे। का मुझका पता है जीजी कि ते पानी भरत हिया कि मुझे सपना आवत है? का बात है महोबा, जब से ते गई तब से पूरी बदल गई है, बड़ा गुस्सी गुस्सी आवे लागी है। देख, मैं बताया देत हूँ कि ते मुझे महोबा वाली का स्टिकर ना दे। महारानिन के जाए महोबा वाली बन के तो मैं राम दिया घाय गयूँ। मुझे ना पता रहा कि यहाँ पनियों का ससुर सूखा परा हवे, पनियों से गरीब गाँव हवे। एक एक बूंद का यहाँ तरस जाए। ससुर नहाए का बैठ रहा है, धोवे का बैठ रहा है, खाए का बैठ रहा है, पिए का बैठ रहा है, बनावे का बैठ रहा है। पनियों से पातर कुछ हुआ थे, मैं तो न सुने रहा हूँ, पर अब लागत है। जीजी, बजी है तो अब महोबे वाली। अच्छा, अब ते चुप्पा धरिन दे फोन, नहीं तो मैं बताया देत हूँ, पूरी गुस्सा तोहन ऊपर बुझाई हूँ। ओके, ओके, सॉरी, सॉरी जीजी, लागत है मोरे जीजी का पारा हाई है। का हो भौजी, बड़ा गुस्सा रहो है? अरे बिट्टी, अब का कही तुमसे, जौने दिन से ये गाँव मा आयो, उन्हा से पानी की ससुर इतनी किल्लत, कतो न दिखे रहो, वह देखे के मिलत है तो रोए रोए आवत है। अरे भौजी, तुम तो चार दिन मा हैरान हुई गया, हमार तो जाने कब से यह हाला है। तुम्हार पड़ी है बिट्टी आदत, अब मोर आदत नहीं है ये चुल्लू भरे मा बसर करे के। अरे मोर छलल छलल पानी अड़ावे की आदत रही है, जब तक मोर बोर चलत पानी मा ना नहाओ, खपरी के मा बोर लगाए के ना नहाओ, तब तक मोर बोध नहीं लागत रहा है। अब हिया एक लोटिया मा कर मोले, इतने मा बसर होत है। अरे भौजी, तुम तो बड़ा भारी वोल्टेज दिखावती हो। अब एमा हमार का गलती है? पताल मा पानी नहीं निकरत आए तो को का करे? अरे हमार चाचा, हमार पापा इतने बोर कराइन, इतने बोर कराइन, एको बूंद पानी ना निकरा। अरे तो का है का गाँव का प्रधान काने मा मट्टी का तेल डारे बैठे, वही का निहाय होश कि हमारे गाँव के जनता कितना परेशान ही पानी से। अरे पनियों का सताव जात हवे, अरे वो करावे ना। वाह, वाह भौजी। का वाह भौजी, अब नहीं बोलावत है? अरे भौजी, तुम तो चार दिनों से ढोए लागे तो तुम तो इतना राग सुनाया, हम तो जाने कब से ढोई थे पर सांस नहीं लेते आहिन। काहे नहीं लेती आहू सांस? अरे घरन मा अगर नहीं निकरत आए तुम्हारे बोरन मा पानी, तो कम से कम गाँव के प्रधान से जाके कहा तो हर मोहल्ला मा कम से कम एक ठा हैंड पंप गड़वाए दे, तो कम से कम पानी तो निकरे। काहे वही का नहीं लागत आए पानी, वह नहीं बसर करत आए। अरे कहाँ से बसर करत है, गढ़िन से पी के चलो आवत है का? अरे भौजी, तनी चुप्पा बोलो, चुप्पा, केनो सुन लेई तो। ए तो का मैं डेरात हूँ का? जेती तो प्रधानी जीते ख्वाते तो उती तो हाथ पाँव झारत ही। अरे जीजी हरे हमें जितावा, हम तुम्हारा करबे। अरे अम्मा हरे हमें जितावा, हम तुम्हारा करबे। आज कहाँ गे? आज सावत ही, आज नहीं आए होश। देखा भौजी, महू ये शुरू से नहीं रही हूँ, मैं अपने नानी ठाए रहत रही हूँ सीधे कानपुर मा। मोर खुद आदत नहीं रही है, पर जब से मैं महोबा मा रहे लागी हूँ, पानी भरे के आदत डाल लीने हूँ। तो भौजी ज्यादा तीन तेरह न करा, मुड़े मा धरा कलसी, हाथे मा ल्या बाल्टी, आ जाए के भरा पानी। हिया के प्रधान के माथे तुम्हारा हैंड पंप नहीं गड़ जाए का, वही के मेहरिया का भरे का परे तो जान परे। हाँ, बात तो तुम्हार सही है। अपने घर मा तो करवा है 10-10 ठा बोर, तो दिन भर गंगा जल उलाड़त हवे, हमसे का मतलब? पर मैं शांत रहे वाली नहीं हूँ बिट्टी। तुम आ तुम्हारे गाँव वाले शांत रह सकत ही, पर मैं बिल्कुल नहीं, हरगिज नहीं, मैं तो शांत रहबे ना करी हूँ। अरे भौजी, देखा तुम्हें जौन देखा तौन करया, पर मानो मो लड़ाई ना करवा देना। तुम तो ठहरी अबे के नहीं नहीं, तुम तो एक किनारे से सटक ले हो, आ नाम लाग जाई हमार। हमें नहीं भैया ये बीच मा पड़े का, हम तो चले न। देखत हियो, देखत हियो भैया बहिनी हरा, ई हाल मा ये गाँव का प्रधान नहीं ध्यान देता है। जब कोको बुलाइन का नहीं आए तो कहाँ से गाँव का प्रधान ध्यान दे? पर भैया मैं चुप ना रही हूँ, बताओ मैं गलत करत हूँ सही? बताओ तो। अरे अपने पानी खातिर तो लड़े कहा तू, कोनो गलत कहा तू का? बताओ ना, अरे कमेंट मा बताओ ना।